हे झिनकुआ का बप्पा, हले झट से ती खाना खाओ और बरध लइके चलो घरे, आज ना जोतो। अरे डिहवा पर की कोटेदार पैकेट का चना दियत है, पैकेट का नून, पैकेट का रिफाइंड, और मोदी योगी बंटवावत बाटइ, और सभे गौवा भर पाकिट पाकिट भर के लाए हैं भला भाई, पैकेटिये में कुल पैक है। अरे मने योगी मोदी इतना बौरहा है कहो, तू कुछ जान वान पौती नाई, कुछ और बटत होई। अब आई का हमसे नून बटत है, रिफाइंड बटत है, चना बटत है। इतना बौरहा नाई है योगी मोदी की चुनाव नजदीक आहे तो नून, चना और रिफाइंड पैकेट में बटवई है। ई कुल चुनाव नजदीक आवत है तो नाई उतना जल्दी केउ करत। ये जोन उनका विरोधी दल है, कहे लगी है कि वोट बैंक के नाते कि गांव गढ़ी से वोट मिले, गांव देहात का मनई वोट दिए खुश होई का कि हम कुल चीज मिलत बा पैकेट का पैकेट। इतना बौरहा नाई है योगी मोदी। तू कहूँ ऐसे हवा में उड़त उड़त सुन लेती हूँ, बस चिल्लाए लागत ही, जा लइया, जा लइया, बटत है कोटेदार की यहाँ। अरे हो देखो भैया लोग, अच्छा नाई बटत है कोटेदार की यहाँ पैकेट का चना, पैकेट का नून और पैकेट का रिफाइंड। हो देखो, ये हमा बौरही बनावत है। अरे अखिया से देखबो किहू है कि हवा में उड़त रहा सुन लिहू कहूँ? अरे अपने गौवा के निबरी का माई लइके आई है कोटेदार की यहाँ से डिहवा पर से, तीन पाकिट ओनहु पाई है जानिया। और चनवा के पैकेटिया म, नोनवा के पैकेटिया म, रिफाइंडिया के पैकेटिया म योगी मोदी के फोटोइया छापा है। हम ना योगी मोदी के चीन्ही था, जे मुड़वा मुड़ाए पियरका पहिने रहत है कुर्तवा धोतिया, वे योगी जी हुए, जे दरिया उजरका दरिया रहत है बरवा पकड़ का उज्जर उज्जर आसाराम बापू घात, वो मोदी हुए। इनसे कही था खाई लो खाना झट से ती चलो, और एक बाह जोते हो, अब रहे जो बिहान जोते हो। तो कहाँ जोतता है, नास गुहार लगावत हूँ, खड़ा नाई है, बिलगात नाई है। अच्छा भैया लोग उहे नाई हो जे मुड़वा मुड़ाए रहत हो, पियरका कुर्तवा धोतिया पहिने रहत हो, योगी जी हुए, और जेकर उज्जर उज्जर दरिया है, और नीक नीक पहिने रहत हो, रोज कपड़ा नीक नीक बदलाला, विदेशवा में जाला, मोदी हुए। जान पर हम टीवी नाई देखित है, गौवा में प्रधान के यहाँ टीवी है, जाइले देखित है, तो उनके हरदम समाचारवा में योगी मोदी आवला तो हम चीन्ह गए अच्छे। अरे उनके लोग से का हुकारी भरावत हो, तहार हुकारी भरिहे तो कचाए जइहे उनहु लोग। हमरे मढ़ी पाले परी हो, हम ही झेली तू है। और काव काव लाही खनवा में, पहले ही बताओ। चलो घरे खायो, झट से चलो लइया, अपने आँखी दियता है और आ जाई तो नाई मिली तू है। अरे तो अगर मिलते होई तो कोनो कार्ड वार्ड होई, कार्ड के हिसाब से मिली, केहू के घर के केहू नाई उठाए लइ जाई। ला दियो खाना, काव काव लाही हो। अब 20 दाई तुमसे पूछी का, काव काव लाहे खनवा में? का का ला है? दाल भात ला है, तरकारी खरीद के लेबो तब ना तरकारी बनी। आलू बोआ है घरे, आलू तैयार होई तब खायो। अच्छा बहाना तू पाई गई हो कि घरे आलू तैयार होई तब खायो, और दाल भात सहज है बना धई देती हो। उहे जाओ देखो, ऐसन बियाह सुखे का तय भा है, खरवास बाद बियाह का लई है वह। अरे देखे निहाल करी है बना के, तो बनइबे नहीं करी है खनवे, सुखे के बना के रोज खवावे पड़ी, तू तो बना बनावा पावत हो। अरे नाई जानी सुखवा के नाव लिहो तो एक ठो बात हंसाई गन, कलिया बहुत रिसियान रहा हो सुखुआ। सुखुआ कहत रहा कि यही खरवासवा में बहुत जने कार्टून का वीडियो बनावत है, बाऊ हमार बियाह करत है, दुल्हन उतारत है, और दुआर छकाई लियत है, भीतर छुआई खवावत बाटे। अरे अब काव बताई उनके लोग का। और सुखवा बहुत रिसियान है, कहत है कि मने बताओ कार्टून चैनल दिमाग से बनावे के चाही, खरवासन की एकर बियाह भा जे कार्टून चैनलवा बनावत है, का उनके बियाह खरवासवन भय रहा का? खरवास चलत है यही में हम कति बियाह के दुल्हन लइया है सब जने अपने चैनल में। फुरे हो राम दे कहत रहा कलिया। फुरे हो सही। हाँ, कहत रहा कि अपने हिंदू धर्म में खरवास में बियाह नाई हुअत, और हमार सब जने अपने चैनल में बियाह कइके दुल्हन लइया है मर्दे, और खरवास बाद कहूँ बियाह हुए चाही, उनके लोग खरवास में बियाह हमार करे डारत हैं। अरे बहुत बढ़िया कहा था सुखे भैया। झिनकुआ के माई, देखो, अपने जौन मुसलमान भाई हैं, अपने मजहब में उनके लोग के खरवास वरवास नाई लई जात, तो उनके लोग के शादी होई जात है। लेकिन जौन हिंदू भाई लोग हैं, उनका खरवास में बियाह नाई होत, यही बात पे सुखुआ अड़ा रहा कि बताओ, खरवास में हमार बियाह करे डारत हैं अपने चैनल में सब जने। हम कहे ना मर्दे कराई दियो काव। आ नहीं भला बा, हमरे लोग खरवास बाद बियाह ठानब सुखे का। हाँ, तो मने उ तो जहाँ देखे गवा गए रहा, वहीं फाइनल होई गए रहा कि खरवास बाद बियाह होई सुखे का। अब खरवास बाद बियाह चला जाए सुखुआ सारे का। कहो निरहू मर्दे खेत जोते डारत हो, आज चली नाच देखे राती में, बड़ा बढ़िया रंडिक नाचा है। ई का हो भला भाई, सुखे भैया के नाम लिहो तो अधिक हाजिर। आओ, आओ हो सुखे सार, झगड़ा लगाओ। जानत हो कि झिनकुआ के माई का रंडिक नाच वाच सुने रिस लाग जात है। अब तू आड़े कह दिया तो हमसे, अब लड़े लागे तो। अरे काहे लड़िहैं भौजी? कहो भौजी, लड़े लगबू इनसे? नाई जाए देबू रंडिक नाच देखे आज हमरे लोग का? आ नाही बाऊ, रंडिक नाच वाच देखे नाई जाए है। ई झिनकुआ के बप्पा का तो एकदम नाई भेजे लायक है। सुन्नर सुन्नर रंडी देख के आवाला तो दूसरे दिन जानत हो सुखे भैया काव कहाला, कहाला कि अरे तुम मोटकौ के ठू लायक नाई हो। हाँ, सही कहत हो भौजी, इनके ऊपर असर चढ़ी जात है। अरे झिनकुआ के माई, एक दाईं आज चला जाए दे, नाच देख आवे दे ना, करियर ठंडी वहर परे लागी तो कहूँ नाई जाब नाच वाच देखे ठंडी में। अभी हल्की फुल्की ठंडी होत है, जाए लायक है। ई कैसन नाच है हो सुखे भैया? शायद खरवसवा में कौन फंक्शन प्रोग्राम सब करत है? अरे भौजी, कटरा के सेठ जवन हैं, उनके नाती भा है, पथरे दूब जाम है, पांच बिटियन पर एक नाती भा है, तो बड़े बढ़िया रंडी के नाच करे हैं, देखे लायक है भौजी, जाए दो निरहू का अबकी। आ भैया, वन्हन एक से एक पहिने रहत ही, देखत हो जुल्फी निकारे सजी रहत ही, वन्हन का देख लेत ह तो दो चार दिन ये हमसे लड़त है आई के घरा। यह सोचत है कि ये काहे नहीं वन्हन घटी। अरे कुछ नहीं सोची झिनकुआ के अम्मा, वन्हन फेशियल ओशियल कराए रहली, अब ऐसन कपड़ा पहिने ली कि नीक लागे देखे में, पूरा अंग आधा देखाला, डोरी वोरी दार ब्लाउज पहिन लेनी जान बूझी के कि मर्द लोभाए। कुछ नहीं, हम तुहे कहब, हमें जाए दे, देखी आवे दिया। हाँ भौजी, और रंडियन का आँख यस आँख नाई हुअत, कुल काजर वाजर लगा के ऐसन खींचे रहत ही कि लागत है कितनी बड़ी बड़ी आँखियन का है। आ देखा नाच, लेकिन आई का मेहरारू का तुलना उनके सुंदरता से ना करे तब तो ठीक है। हाँ, हाँ, नाई करब, नाई करब, तनिको भर तुलना नाई करब। वन्हन से तू कहूँ बेकार थोड़ो नाई हो। अबे तोहरो फेशियल कराई दी, हई का कही जात है, हाईलाइटर वाईलाइटर लगाई दी तो तुहूँ नीक लगबू। एक दाईं भौजी हमरे कहे चला जाए दियो निरहू का, फिर चाहे भेजो कब्बो चाहे ना। हाँ, हाँ, तू बड़ा होशियार हो, खरमास बात तहार बियाह है, मेहरारू आ जाई, वैसे नाई तुम्हें जाए दी, इतने होशियार इस तू कहत हो को। अरे तोहरा मेहरारुआ तो तुम्हें रोकी। हाँ, ये सुखे सार आपन इज्जत बचइहैं, कहि दिहैं नाई हमार मेहरारू हमें नाई डांटती, नाई रोकत कहूँ जाए से। और हमरे दुई परानी झगड़ा लगाए चला आए खेते तक। हे सुखे भैया, सुनी था कलिया तू बड़ा बिगड़ा रहे हो। नाही तो भौजी। हाँ, नाई कहत रहे हो कि खरवसवा में सभे हमार बियाह करे डारत है, अपने चैनल में डारत है, बियाह होत है सुखे का। हाँ, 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 हुआँ से होई गए। सही भौजी, गलत बात है। मने ई बताओ, खरवासे में हमार बियाह सब करे डारत हैं, और इतना रिस लाग कि निरहू से कहेन हम कि मने बताओ, जो बिडौआ बनावत हवन का बियाह खरवासे में भय रहा का? अरे ठनही का रहा तो खरवास बाद ठनते हो सब। ओ, हंसी लागत है। अच्छा छोड़ो ई कुल बात, ई बताओ सुखे कि पैकेटी का नुआ नहीं और रिफाइंड और चना वना बटत है कहूँ? ई झिनकुआ के माई कहत बा योगी मोदी का फोटो लाग हो हमें बटत बा कोटेदार किहाँ। अब मने बताओ सरकार अगर यह कुल करी तो विरोधी दल उड़इहैं नाई कि तू चुनाव नजदीक आ है तो वोट बैंक के करती ई कुल करत है, समझ नाई पाई झिनकू के माई लागत है। नाई बाऊ निरहू, फुरे बटत है, कयू मनई लाए मर्दे, चलो हमरो लोग लई आवा जाए। आ देखे भैया सुखे, अब इनके विश्वास परा। हे भौजी, काव लाहियो नहारी में निरहू करती? अरे खाई ले सार, तुहू अघा जाबो, खाली दाल भात लई आही। तो का करी भैया सुखे, नाई कौनो तर तरकारी रहा भैया, तो दलिये भात बना के लई आयन। अरे वनसे का कहत हो सार, वैसे अघा जइहैं, रोज खाना बना खवइहैं मेहरारू का। ये नहीं तो दलियो भात नाई नसीब हुई। अरे काहे भौजी, ओजी जइहैं सिखाई दिहैं, चार दिन में बढ़िया खाना बनावे लगिहैं वह। आ नाही बाऊ, देखो लड़किया देखा गवा गए रहा, तो वहीं कहि दीस बिटियावा कि हम कोचिंग क्लास नाई चलाइब कि आवे हमरे लगे स्मार्ट बने सब जनी। तो भैया हमरे लोग कहाँ जाबे खाना वाना बनावे सिखावे दादा? अरे आवे दे भौजी, जहाँ दुई लड़के भए हमरे तहाँ मनई होई जइहैं वह। हाँ सार, दोनों लड़कन छोड़ के तोहरे मढ़ी कई के चली जाई नैहरे रही। अना मर्दे निरहू, इहे कुल तू कहत हो, तोहरे मुंह में 32 दांत है मर्दे, जौन कह दियो सही होई जात है। अमने ऐसने लड़की से तहार बियाह तय होई गे कि ओकरे आधा परिवार स्विट्जरलैंड रहत है, और कई दिन तोहरे घर में निबाही भगवाने जाने। अ मर्दे मने 15 बीघा हमरे खेत है, घर दुआर, बाग बगीचा, आवे रहे, उन्हें कोनो कमी रही? अरे लड़किया के बपवा का फोन वोन आए रहा कहियो तोहरे लगे कि नाई हो? आए रहा बाऊ, एक रोज कहत रहे सोना वोना खरीदे जाइत है, खरवसवा में सोनवा तनी सस्ताई जात है, तो कहत रहे बाजार ही में कई लेब सोना का। हे भैया, तो तुहू खरीद वरीद लियो। हाँ भौजी, एक रोज चलो, ललका भौजी के लइ लो, दखिनहा भौजी के, चलो सब है। हे भैया, दखिनहा के नौवा लिहो तो होसाई गन, हम देखहू नाई जाए पाएन मन है। कलिया सभे डॉक्टर लगा लइ गए ठिकानी की नाई? अरे भौजी, ठीक होइ गई, फर्स्ट क्लास बढ़िया दवाई दीहिन डॉक्टर, और मानसिक कमजोरी वाला दवाई दिहे हैं। और बियरी सिंह के यहाँ देखाएन है गोरखपुर हमरे लोग, और कुछ ना वनके चुड़ैल उड़ैल धरे रही। अब भैया हमहू चली त ललको चलती, लेकिन हमरे दुई जनी के जबवा यह नाते कैंसिल होई गए कि वनके ललका के बिटियावा के पेट रतिया भर झरा, उल्टी दस्त, उल्टी दस्त, तो वह कहीं नाई जाए पाए हम, तो हमरो कैंसिल होई गए भैया, कहाँ अकेले जाइत? नाहीं भौजी, महकाए मनई कामे रहा, नीक नाई गई ठंडी में तोहरे लोग, हमरे लोग देखाए लान और ठिकाई गई। अरे झिनकुआ के माई, बिहान जाए देखि आए तुहू ललका, का परेशान हिउ? सोचत हिउ हाली से ठिकाई जा, गप मारी तीनों जनी। नाहीं भौजी, दखिनहा भौजी ठिकाई गई ही, और परसों नरसों चलो सब हमार बाजार उजार कई दियो सोना के। हाँ, हाँ भैया, काहे नहीं चला, काहे नहीं? अरे लाओ दियो, खनवा खाई ली। हाँ, हाँ, दीत है, खाओ, चलो बर्ध लइके घरे, और जा चनवा वनवा लइ आओ, तेलवा वेलवा, नोनवा वोनवा।